बुढ़ऊ हो, हमार दिमाग चाटत आ और कुछ नहीं। तो का करे? जा, अच्छा बने। हमने बनाओ काटे। अरे बाप रे! बचाओ बेटा, बचाओ, तुम मारता हूँ, मार, बचाओ। हम हो कैसे एकदम बंद करके मार। बहुत थकाई लग गा बा, खेते में से आवत आई है, बड़ा घाम और भैया लाग बा। चली सोई ते, चली सोई आराम से। का गड़त है हमरे पेटिया तरफ, लागत हमरे बेटवा और पतोहिया बचनी बाजन। उन्हन का आदत बहुत खराब होइ गा बा आजकल। उन्हन बड़ा है चूड़िया है गड़त है। हाँ, ये है चूड़िया हवा के। घर हमार, अरे पतोहिया बड़ा राछत बाटे और हमार बेटवा पियक्कड़ दारू एकदम लोबड़ा एकदम सब घूमत पियक्कड़ चलत रहे। दिन भर एक पैसा न कौड़ी कमाए न, खाली दारू पिए और हमेशा के रुपये ना देतन, कोनो काम ना करते। हम जात खेत में से पूरा काम करी थे, आलू खोरी थे, गेहूं काटे थे, एतना दवाई भा बाटे, तब हम गाना गाई, एक्को याद नाई ना, लॉलीपॉप वाला गाना गाए के, नाही ना गाए, चलता है मोदी वाला गाना। मोदी घबरायो झकोरा मारे साइकिल है मोदी, मोदी घबरायो झकोरा मारे साइकिल। बहुत अच्छा गाना बनी बाटे ये आज। आजकल बहुत गाना होता है। मोदी घबरायो झकोरा मारे साइकिल। अरे बेटवन कहाँ गए, बोलाई त। ए बेटउआ, बेटउआ, यहाँ आवता। का है? का है? का करी अब गेहूं दमक पैसा से एक काटक बा, देखा नया दाम बा। 1 रुपया कौड़ी हियाँ बा नाई। तू जा कमा के लाओ, तू पियक्कड़ भा है। कमाई धमाई एक होते ना, हम बेराम ही, हम कमावे नहीं जाता है। तार मेहरारू का करता है? हाँ? हम ना जानते हैं। और का कहते अब जाओ उड़ा, बस। हम कही थे। हाँ, तब देखत रहते जाके, हाँ, दुकानिया पे कान का जाके, ये हमार हालत खराब है। पैसे बाने पता का खर्चा। तब का करी? तब पैसा हमरे लगे बा नहीं। और तहार मेहरारू बदली बाज बाज हमर खटिया में कुछ देख नया चूड़ी फोड़ देना, हम आए सुते, देखे गलत रे, सोचे का हुआ, तब का उन्होंने बाजे होई है, जाना? तो का करी? हाँ, या हमारे गाड़ी के है, हमारे गाड़ी के चुतरम चुतरम छेद है के तना ते रात रात का करे, 1 रुपये पाना डॉक्टर नहीं बुलाए पाए। अब प्याज नून तेल लगा लू पे। प्याज नून तेल ना ठीक है ओसी। ठीक है, वो देसी दवाई है। ना ठीक है। वैसे गोबर रख दा। ना ठीक है यार। अरे बहुत काम बाटे, बहुत तेज पिराता। तो मरचा पीस के उठैले। मरचा पीस के ना, अरे हमार हालत खराब हो जाला। ए पतोहिया, हियाँ आवे त काम बा, पतोहिया। का हुआ है? जा खाना बना, हमार बहुत तेज भूख लाग बा। हम ना बनाऊ। खाना बना। हम खाना ना बनाऊ। हम बीए करके आई, समझे? ए का बीए कर का आवा का हियाँ आए महारानी बने? हम महारानी बन के आई, ये इतना, हमारे बाबू इतना दहेज दे रहे हैं। दहेज ना, चला खाना बना पहले, यहाँ आए रानी बन जाए। का दे ना बनाऊ? तब ना बनाबू? ना बनाऊ, जा का कर ले। ना बनाबू? हम ना बनाऊ। बजनी बाज बाज या चूड़ी फोड़ डारे, हमारे पेट में गड़ गया। भले गड़ गया। वो गड़िए में चुकाई दियो तब। गड़े में चुकाइन का बात है। हाँ, बताओ ना। रोज खाना हम थोड़ू बनाई थे। तब के बनाई? ऊ बनवत है, ऊ झंड आदमी। कारण बटे वो तई बनवत है रोज खाना? नहीं। हे देखा कैसे झूठिया बोलता है। सिर्फ हम तो खाना लाई दे थे, बनवत है उहे। सिर्फ हम सामान लाई दे दे थे का। त जिन बनवा का रास खाना, ई कैसे ना बनाएंगे, कैसे ना बनाएंगे? हमका मारत है। एका मार देव का घर बंद कर, जाने खाना बनवाए। तोरे का दबड़ो? चल, चल, हमार दुआर बाहर चल। तोरे ये घरा तू आपन मेहरारू देखे, ये लइका आया बियाह करके। तू से घर है? हम ना घरे, हम यहाँ सुता रहे। तू कहाँ नहीं कब साथ लग भाग आया करके। अब हम का इनका देख रहे कैसे काम करते, कैसे रही। अच्छा जा खाना बना, हमारे बहुत तेज भूख लग जाए। हम ना बनाऊ, ज्यादा बोलबा त हम मोच उखाड़ पोछ बनाई दिए भाई। का ऐसे करबे रे? आउ के? हम तो जानता ही ना रे तना बड़े तो। औकात बात है। औकात बात जिन करा बुढ़ऊ। एक कॉल करब ना, 100 नंबर आ जाए तोका उठवा ले जाए। अच्छा, जे खाना बनाओ, जे हमार बाप लाग बा, जे बनाओ। कई बार समझाई तोका, हमार दिमाग जिन चाटला। अच्छा, ओका जे कह दे बनाओ। हाँ, तू कहा, हम काहे कही? हे बेटा, जे खाना बनाओ। हमें खाए के हम होटल से मंगवा लिए भाई। हमरे पास खाना बनावे के कुछ सामान ना है, चावल खत्म हो गया, जा पहले लावा। ता का करी हम? हमको ध्यान डोल ना पाते हमारे। दिमाग जिन चाटा बुढ़ऊ हो। बुढ़ऊ हो, हमार दिमाग चाटत है और कुछ नहीं। ता का करी? जा, अच्छा बना। हमने बनाऊ का कही? अरे बाप रे! बचाओ बेटा, बचाओ, तुम मारता हूँ, मार। बचाओ। हम हो कैसे एकदम बंद करके मारा था। बचाओ रे, बचाओ। अरे बाबू, कितना मुश्किल से हमका बचाओ, खिलाए, बचाओ रे, मार देता, मार देता, मार, मार देता, मार, मार देता।